मलकिन, हमार बेटउआ कैसन लाग तोहरे बिटिया जोगे बाटे? अरे बहुत खूब, बहुत खूब, जैसे हमार बिटिया तैसे आपका लड़का, जोड़ी नंबर 1 ही, हमें कौनो दिक्कत ना है। अब बताओ बिटिया, तोहार केतना पढ़े लिखे ही, कवन कवन गुण सीखे ही? हाँ, सिलाई, कढ़ाई, बुनाई, घर के काम। हमार बिटिया पढ़ाई लिखाई में नंबर 1 ही, फर्स्ट नंबर लावत ही, पहिला नंबर, हमेशा एक नंबर लावत ही। काम काज में ना पूछा बहिनी, जैसे तहरे मुँह से निकरी कि हमें ई खाए के बा, वहर मुँह से निकरा नाहीं, वहर फट से बनाए के तैयार कर दिए थी बिटिया हमार। तब तो बहुत बढ़िया, हमरे अम्मा चतुर हइये ही, ऐसे पता है चाहत रही, आपका लड़की हमें बहुत पसंद ही है। तो सबका पसंद है, हमहू को पसंद है, देर कौने बात का, चट्ट मंगनी पट्ट ब्याह। ई हमार महतरिया हमें बान्ही बान्ही कुआं में डारत है, बान्ही बान्ही। ए बहिनी, एक बार अपने बिटिया से पूछ ले, हमार लड़का पसंद बाटे कि नहीं? जवन हम सोचे रहन, हमार सोचा कुछ भी ना होई लागत बाटे। खाली हमरे मर्द कमाई ये सब फुकवावे में लपटियान ही। सबका चाहे जौन पसंद हुए, लेकिन हमका नाहीं पसंद है। ई टकला पकला से हम शादी वादी नाहीं करबै, उजड़ा हुआ चमन। काहे के बिटिया, ऐसन काहे बोलत है? ऐसन नाहीं बोले के चाही। हाँ, नाहीं कहे के चाही। चाहे जहाँ तोहरे लोग शादी कर दे, तहाँ आँख मून के हम चली जाई, आ चली जिंदगी भर झेली। हमरा सखी का भा रहा शादी एक ठो टकला से नी, जिंदगी भर माटी गोबर छपत बीता है। एकर गोबर छप दियो तब बार जाम जाई, ओकर गोबर छप दियो तब मुड़ में बार जाम आई। यह जिंदगी बीत गवा बेचारो का इहे करत। अरे वाह, बहुत बढ़िया। ऐसन का शादी ब्याह उसट हुआ करे, उसट हुआ करे। हमरे मर्द कमाही बची। अरे बहिनी, ऐसा ना करे, बहुत बढ़िया रिश्ता आ है तहरे लिए, बहुत बढ़िया राज करबू राज। हम्मे नाहीं राज करे के, केहू राजा के हम्मे नाहीं जाए के, हम जाइत है से, हम्मे नाहीं शादी वादी करे के। लिया हो बाबू, इतना रुपया ले लिया, हमरी तरफ से नाराज ना होयो, जन तहरे लोग अकाज किहो, त हमें माफ कर दे, हमार बिटिया बहुत जिद्दी है, नाहीं मानती ही। तहार बिटिया जिद्दी है, त हमहू जिद्दी है। हम कौनो ऐसे ऐरा गैरा नाहीं होई, जौन हमार इतना बड़ी बेइज्जती कर दी है। और तुहू सब है वैसे ही, नाहीं कहीं खींच के मारी दी वही मुँहा पर। चलू रे अम्मा हियाँ से, चलो, अब का बैठी है, अब एक कम बेइज्जती भवा। ए बाबू, लिया तना रुपया ले जाओ, 5000 रुपया है, हमरी तरफ से ले जाओ। आ गयो बिटिया, का भवा? अब की बात बनी कि फिर ना पसंद कर दियो तू? अम्मा रे, जब हम कहित हम अपने मनपसंद लड़का से शादी करबै, तो हरदम हरदम का करे नौटंकी करत जात हो सब जने। हमें शादी वादी नाहीं करे के है। अरे बिटिया, तहार भाई लोग इतना परेशान है, इतना परेशान है कि अक्के बहिन हमार धूमधाम से शादी करब। आ जानत है, मझिलका जौन बा, मझिलका बेटउआ, 3 साल से शहर से नाहीं आवा, कहत है, "बहिन के ब्याह खातिर हम रुपया बटोरी थे, रुपया बटोरब, बहिन के ब्याह में खूब खर्चा करब, देना लेना करब।" तो तोहरे नाहीं याद आवत है, तरस आवत है अपने भाईवन पे? हे बिटिया, नाराज ना हुआ, इतना रुपया इकट्ठा कैली है बाटिन तहार भैया ना कि चाहे जवन दान दहेज लागी। और कहत है कि हम दहेज देबा जवन मंगिहे तवन, बाकी तो हमरे बहिन का खुश राखें। इतना तो तहार भाई सोचत बाटे तहरे बारे में। हमरे बारे में जो सोचते ना, त एक्का चक्कर हमसे ना पूछते, ना पूछते कि बहिनी रे तैं केहू का पसंद किहे ही कि नाहीं पसंद किहे, के जाने कौनो हुए बॉयफ्रेंड वरेंड, त एक्को टोक त हमसे पूछबे नाहीं किहे। जात तरे बउरहिया बिटियावा के मने भावे तोसे पूछे, तू अपने भौजी लोग से नाहीं बताए सकत हू। अच्छा, त एकर मतलब इनका चक्कर कहूँ चलत बाटे, तब्बे ये कुल शादी बियाह उसट किहे दिए थी। जा कहूँ प्रेम का चक्कर होत, आई भाग भुगाई जाती ना, त राम जाने हमरे मर्द के रुपया बच जात। ना इतना रुपया कमाए बाटे, सारा ही के शादी में लुटाई दिहे। अरे हमहू का त आगे पीछे सोचे के बा, हमरा दू ठो गेदी गेदा बाटिन। पढ़ावे का है, लिखावे का है, हमरा लड़कन बच्चन का करियर बनावे का है। पूरा 50,000 रुपया भेजिस है हमार मझिलका बेटउआ। अबहीं कल ही आए हुए हमरे खतवा में, कहिस अम्मा रे ई पैसा छुएव ना, एका बहिनी के शादी में लगाइब। अच्छा, तो तब्बे 1 रुपया हमका नाहीं देते, सारा रुपया महतारी खाता में दिया जाता है। बहिन का शादी करिहे, रुपया बटोरत है। ठीक बाटे, रुका रहा, हम तुम्हें बताई थी। ए अम्मा, कुछ हमार जरूरत का सामान खतम होइ गया, हमरे लगे एक्को पैसा नाई है, तो तनी हमें नाई ढेर तो 1000 रुपया दे देती तो हमार काम चल जात, एक्को पैसा हमरे लगे नाई है। अरे जा बच्चा, जौनी जूनी तू मांगे कि 1 रुपया हमरे लगहू नाई है, 1 रुपया हमरे खतवा में नाई ना। का कही हम तमाकू खाए का ऐसा है तो पैसा नाई है कि 5 रुपया के मिलत है तो कौनो का दे दी तमाकू ले आवे। ठीक है बूढ़ा, समझ गए तहार चाल हम। तमाकू का पैसा तहरे नाई है, अब देखा कर हमार चाल तू। ए दुलहिन, जाए त तनी परसवा मंगरू क अम्मा से एक चुटकी तमाकू मांग के मलि के खाई ली। एतना रुपया मर्द हमारे कमाए कमाए दियत है, वहाँ से हम बताओ 1000 नाई पाइत, 1000 के का 10 रुपया नाई पाइत ही। अब बहिनी कौनो जुगाड़ हमें लगावे के पड़ी कि हमरे मर्द कमाई खतम न हुए, रुपया बचे। कौनो लगाई जुगाड़, आ घर भरे का नचाई नाच बढ़िया हम। का करे या धरती पे हम जन्म ले लिहन, खाली दुख भोगे खातिर? भगवान काहे हमें पैदा कियो, काहे पैदा कियो? अरे हो बहिनी, छोट मोट का हमार ननद इतना काहे दुखी बैठी है? दुखी ना रही त का करी, त हमरे जियरे जानत बाटे। का जाने कहाँ कहाँ से मनई ले आवत हिन। ई लड़का देखा पसंद है, ऊ लड़का देखा पसंद है। चेहरा देखे का पसंद करी? आ? भाभी, ते ही बताओ, जेका जानो, जेका पहचानो, जेका समझे बुझे रहा, तसे शादी करे के चाही कि चाहे जैसे कर लेके चाही? ई बात त तू कहे हमरे मन के बच्ची। हाँ, अच्छा ई बताओ, ई बताओ तू केहू का पसंद करत हो? केहू है तोहरे निगाह में, जैसे तू प्यार करत हो, शादी करा चाहत हो? हाँ भौजी, उहे तो हम कहा चाहित है कि हम एक लड़का से प्यार करित है, स्कूली के हइन, बहुत अच्छा हइन, हम्मे बहुत चाहत हिन, और चाहे जहाँ रहिहैं ना, तो हम्मे कमा के खवइहैं, इतना प्यार करत हिन हमसे, उन्हीं से हम शादी करा चाहित है। तो एक काम करो, तहार केहू हित नाई है हमरे सिवाय घर मा। हमें का करी, का करी? हाँ, एक आइडिया आइ गए। हम तुहें खर्चा बर्चा दइ दीत है, आ दुइ तीन ठू, हाँ, सट सूट दइ दीत है, आ रुपया के बाद मा कुछ हम चीजो गहना दइ दीत है। आ ई फोन कइके बलाइ लियो, बलाइ लियो अपने दोस्त का, आ एक दुइ तीन होइ जाओ यह घर से। अरे वाह भौजी, बहुत बढ़िया बात कही। का तो कहा रहे कि चला भाग चला, वैसे तो अब की तो नाई, खर्चा खराबा नाई रहा तो भौजी तू देबे करबू तो कौनो बात नाई है। बहुत बढ़िया हमार भौजी, हमार भौजी बहुत नीक बाटी, वनही के जाती हमहू तुहू मिल पायन है। अरे जा बहिनी जा, भाग के जा, जी ले अपन जिंदगी। बहिनी, शादी बियाह हुआ तो तमाम कुल्ली रुपया खर्च हुआ तो कम से कम 4-5 लाख रुपया।